भगवती माई ले जाए बुढ़वा, बुढ़वा कंचोदवा बस एक थरिया खाए ले, खाए खाए ये दुआरे वो दुआरे मुँह मारी, आज कुछो न करब एकदम। का पतोहू, कैसने बैठी हो? दे रे भगवती काटा नहीं तो। पहले हउ कुर्सी लेके ये बैठ। का भा, काहे इतना गरमान हो? हाँ, तो गरमाइब ना, पहले कुर्सिया लेके आवा, बैठा, ओकर बाद तब बताई। अच्छा, अच्छा, अच्छा। जिंदगी पागल कइके धइ देले बाटे। चलवा। बताओ। भगवती माई ले जा। हट। कुर्सी बैठ, ऊपर आ, चढ़ के बैठ जात हन। कंचोदवा नहीं त बुढ़ाई एकरे आइ गल, लेकिन एकर बैठ काते चुपचाप, छिनरई ना छुटाई जा हाथ हुआ। ये कैसे हो गया? हम खड़े खड़े हैं, का बा, काहे? ई बताओ, ते कैसन हमरे ऊपर चढ़ चढ़ाया बैठ जात है? हाँ? इतना छिनरई तोहार बुढ़ौती में, जवानी में तू का करत रहल हो बा? हम्मे लगा था दिन दहाड़े रेप कर देत होबा। नहीं पतोहिया, हम जेकर भी रेप करत रहे ना, वो सब पूछ के करत रहे, जबरी ना। पूछ के रेप कर जाला? हाँ? मतलब, जे हमें देत रहे, हम उही के लेत रहे, हम फालतू काम नहीं करी, समझी? के इतना केकरे बढ़ाला का दे तो के? पतोहिया, हेरिया। हाँ। जानती, जब हम एकदम जवान रहे ना, तब देख, ऐसे अजय देवगन की नहीं बार झाल के ना, जब ऐसे, ऐसे आराम से, अबे ऐसे, ऐसे साले। एकदम निकली ना, ऐसे खिड़की में से देखा ही जवान लड़की ना, ऐसे, ऐसे आँख हमारे, ऐसे सीटी मारे बहुत। और हम पटी ना, उन्हन खुदे हमें पटाए ले। इतना लड़किन आँख मारी है, लड़किन आँख मारी है, तै खुद छिनरा है, तै खुद बोलावा सब इशारा करके। ए, पहले सुन, तोरे मौसियों के बारे में आज पोल खोल देत हई। तोरे बियाह करे है ना, तोर मौसी तोहरे साथे रहे के बजाय छते पर से हम्मई चक्का लेके मारत रहे और इशारा करके बोलावत रहे, "छते पे आवा बुढ़ऊ, चुम्मा देतो है," समझी? तो कैसे हमरे मौसी के आगे करे? हमरे मौसी के आगे? कैसे मौसी के आगे करे? ए, देख पतोहिया, हमें मार जी ना, अपने मौसी के बोल सकती, हमें ना बोल सकती। हमारे मौसी का अगर नाम लेवा ना, भगवती काटू नहीं त सौ प्रकार के मुँह बनावेला। चल, अच्छा, बतावत हईन। ई कहत हई, खाना वाना बनाए है? खाना नहीं तो हम माहुर बना के दे देई, खाबा? ऊ नहीं, पहले बताओ साहब, खाना वाना बनाए के रखे है कि नहीं? हाँ, बनाए है ना। का बनाए है? गदहा का अंडा। लिलबा? सही में? हाँ। अरे बताओ, तब लियावा, का दिक्कत है? चाहे गदहा के रहे, चाहे खस्सी के रहे, बराबर ही होता, चाहे मुर्गी के रहे। चल, भगवती माँ, ले जा। ई बताओ, कुछो ना बनाए है। अब जो जवन लेके अइबे, तब बनी। आ हम न बनाइब हो, तै बनइबे। आज कैसन तै एकदम चंडी वाला अवतार ले है रे। अब वही तो चंडिये वाला ले, जौने दिन काली वाला ले लेब ना, तो सिनवा दे के फाड़ देबी, जान ले। एक आध दिन रंडियो वाला ले ले। चोखा नहीं यार, जब देखा तब मुँह बनाए रहता, कैसन रंडी खाते हुए रे? आय? ऊ ना, मतलब मजाक करत रहे, मजाक करत रहे। हाँ, बुढ़वा रह गल पतोहिया से मजाक ही करे खातिर ना। ई बताओ, त कैसन हमरे मौसी के बारे में कहत रहे, लगाई फोन, अब्बे लगाई। अब है ना, अब है दोपहरिया में सोवत होइए, तो उनकर नींद जगाइबी, डिस्टर्ब करबी तय। हाँ, डिस्टर्ब। और जौन त जितना झूठ झूठ बोले ना, कुल पूछ ले, तो आए के ना, तोहर जौन ना, गान फाड़ देंगे। नहीं, वैसे ही वो लाइन मारत रहे, लेकिन हम अहीं ना बात करे चाहे, तो पूछी जिन, बाद में पूछ ली ना। हाँ, उनके भतार ना आई बाटे ना, तो तोहे लाइन मारी है, एक करिया सकलिया पे लाइन मारी है। नहीं, उनकर भतार ना एकदम टाइट ना रहत, लूज होइ गया ना, तब वो हमें लाइन मारत रही लागत ते है। वो हमार मौसा लागत है, कैसे ते बोलले रे बुढ़वा, कैसे तोर जबान खुलल रे? हमहू तोर मौसा लागब अगर कहबी त। मौसा लगबे? हाँ, हाँ। मौसा, मौसा लगबा। ई मुँह जौन बोला था मौसा ना, फूट दे बप्पा। हाँ, गदहा का अंडा नियर मुँह बनाए ले हन। ये, कह के। त अच्छा, मेन मुद्दा पर, ते काहे इतना आज गरमान है? गरमान ए बदे हइला ना कि आज तोहे देख के हमार खून खौलत है। अच्छा, हम समझ गए, जौन है ये कपड़ा फाट हुई के नाते का? कपड़वा फाट होए खातिर ना, जौन तू हमरे मौसी के फोनवा में बतियात देखे रहता है। उ छोड़, हम सोची कपड़वा बिना, कपड़वा पतोहू है फाट गया हो ना, अपने मशीनिया में डाल के सी दिहू एके। भगवती माई ले जा। अरे मैंने और फाड़ देबे। काहे के रे? हाँ? हमरे मशीन में केवल तोरे बेटवा कपड़ा सियाई, तोहार न सियाई, समझ में आयल? अरे तै ना जानत हई, कल रात पचैया ना, एकर वजह से गए रहे ना, पांच लवंडा एक साथे उठाए के पटक दे रहे। जब उन्हन हमें पटक ना पाए ना, तो हमारे सारे कपड़वा फाड़ देहन दही के खाली बस। ओकरे बाद पतोहिया तई के बताई दे ना, एक जने के ऐसे पकड़े। ठीक है ना? अरे बाप रे। एतना तोरे जोश आइ गल है? हाँ? उहे देख, तई जब चिल्लाई दी सोच, तोहरी के नहीं चार जने के, जब दू जने के हर से, दू जने के हर से, तई कैसे दबाइ ले रहे ना, उन्हन ना लास्ट में हग दे रहे। उन्हन ना हगले होइहैं, तू हग दे होबा। पागल है का? हाँ। देख, कतौ हगे है, देख। बहुत महकत बाटे, लगत है पोते पागल है का? ओन्हन के हगे रहन, ओन्हन सारन के थोड़ा बहुत इधर उधर छुआए के होए तबई। और जान ली ना कि एकदम जीत के ना 5 किलो जलेबी खाए के आए हैं। ओन्हन ना 5 किलो जलेबी बाजी लगाए रहन। अगर 5000 पे लगाए होते न, तब वो 5000 जीत के आई। अगर ना, तो तई के जानती का करी, सोने के साड़ी दिवाए दे। सोने की साड़ी? हाँ। सोने की कहाँ साड़ी? अरे हे बुढ़वा, कल ये जब कुश्तिया लड़ा ताले हमसे, हक दे लारे चड्डियन, त हमरे गमछुआ में पोत के भाग जा लारे रे। देखे भगवती। ए, तै कुश्ती में रहबे ना करते, कहाँ जाएंगे? हम ना रहे, पिछवा खड़ा, हम खड़ा रहे तब लेते आइले। हम देखत रहे कुल, लेकिन हम कुश्ती देखत रहे ना, तुम ध्यान ना देते आइले, हमार गमछा घसकाई पोंछ के ले चलिए ने। सीधे तो मैं दूसर गमछा दे देली आई के। देखा, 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 एक आध चूहड़ा आई जाथन, पता नहीं कहाँ से। देखा, यहाँ। ये सब नहीं, हम तोसे कहत ही ला, तू मलकिन हऊ एकरे घरे का, का दे बुढ़वा, हमार गमछा सीधे ले जाए, हमें दे देऊ। नहीं तो हम तुरंत जाए के जेली में के बंद करवाए दे। अरे, झूठ बोलता। ए भैया, सुना, सुना। अच्छा बतावा, कौने थाना में जाबा? जवन थाना हुआ, वही थाना में जाब, और कौन थाना में जाब? ए, हमारा जिला के थाना खत्म हो गया, अब जिला में थाना ना है। हाँ, तो ये पे 112 फोन लगाई, वो पुलिसिया घरे आ जाई। देखा, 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 कैसे मुंह बनावता। मड़ियाऊ थाना, मड़ियाऊ थाना में जाके एकर रिपोर्ट करा दे, बहुत उपद्रव मचाए बा, बहुत उपद्रव। अब वहीं हम जाती ला तुरंत, तोसे ना मतलब है ना? नहीं, एकदम ना मतलब है। बुढ़वा रे, अब हमरे नामे चल जमीन का तुरंत। अब तोरे पतोहिया। हे तो माता माई ले जाए। कैसन रे, कैसन नामे जमीन करवाइबे रे? अच्छा, ई बताबा, तोरे दू मुंह का? हमरे ये दू मुंह ना, हमरे चार मुंह हउआ। अच्छा, हमरे जमीनी पे आँख लगेबे रे, तो रखिया निकाल लेबे। तू का कहलू हुआ? बुढ़वा तार बुढ़वा ना हउआ, त कैसे तार जमीन हो जाए? हाँ, तो बुढ़वा ना बैठे ना, जमीनिया हमार। जमीन कैसे तार है? चल ले, अब यहाँ तो के थाना में लिया, चल के पूरा जमीन। पागल कतौ के मारब गिर जाबा भाई। अरे हे भगवती माई ले जाए। अरे भाई। अरे मुंह में अपन अंगुरिया कैसे डाल दी हमरे? का मुँहा बाय खड़ा रहा था, माता माई ले जाए? हाँ? हम तो सोचे हमार गंजिया लेके गए, लेकिन तोहार लुंगिया लेके गए। बहुत बढ़िया कैलस। और तोर ऐसे आदत रही ना, तो कहियो घर में चड्ढियो ना बची, वो कुल अइहन उठा ले जइहन गाँव वाले। का लखत हुआ रे? हाँ? का लखत हुआ? अब निकल गए यहाँ से। करे, तो ये रस्तवा में का करते रे? खड़ा है रस्तवा में। खड़ा हो का करत है? मोबाइल देखत है का? मालिक बतिया। अरे सरवा, देखा, देखा, एक एक बित्ता खैन मालिक बतियावत हैं। ई केकर गाड़ी है रे? हमार गाड़ी है। करे, ई तही चलावत है? हाँ। देखा, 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 पागल बनावता, हमसे उठते ना होता, उठा लेबे के? और का, तू कमजोर आदमी उठा लेबा? अरे, कैसन टकला छिलाए है रे? का करी, गर्मी लगत रहा है। अरे बाप रे बाप, हट, हट, तै रास्ते से हट, पगलवाई देबे। और बच्ची यहाँ आओ। माले से ढेर जिन बतियाओ, नहीं तो वहीं टकला भा है ना, पूरे कपड़वा उतर जाए तोर। कैसे उतरी, बतियाई हम तो। बिगड़ गए हैं, इन्हन बिगड़ गए हैं, नानी नानी लवंडिया हैं, अब हम माले से बतियावत हैं। ई बताओ, का रे, अबहीं मोछ एक्को रोवा जाम ना, अबहीं मारे से बतियावे लागे। और का, मोछ जाम के का करी? अरे सरवा पगलाई गया। बाप रे बाप, का खेत सारे छोट छोट लवंडिया है ना भाई, लवंडी के चक्कर में पड़ गए हैं। हाँ, अभी आराम कइ ले, ओकरे बाद अब चलब, पतोहियो वैसो भी गरमान हो गए। ई बताओ छिनरहा बुढ़वा, त यहाँ कैसे आए के खटियो हमरे और ऊपर गोड़ धइ के कैसे सुतत है? आय? और जगह नाहीं मिलता है का कि तोर घर दुआर नाहीं ने? अरे, उ ना, उ पतोहिया हम सुते हैं, दूसरे खटिया कैसे पाए गए? हम जाने तो तोहार छिनरई, उ आजुस नाहीं, बहुत दिन पहिले से जानत है तोहार छिनरई। उ कैसे, हमरे समझ में ना आवत, कैसे हो? समझ में ना, समझ में ना आए, उ जान बूझते करत है, कहाँ से तोर गर्मी लगे ना, ठंडाई चाहत है ना, तोर गर्मी लाग बा, ठंडवाई देई। सही में ठंडवाइबू? हाँ, ठंडवाई देई ना। अबे साले। चला अब तब। चला। का करे चलबू? इही खटियो पे। सुता, सुता, आवा, सुता इही। आवा। ठंडवा देई। ई चप्पल से कैसे ठंडा? ठंडवा देई। आय? ए, बताओ चप्पल। कैसन हो? ई बता, लड़कियों ना कैसन, ई कौन सौरी बैंक लड़का है का? पतोहू आज सुबेरे से हमरे साथे उल्टा पुल्टा होत है, पता नहीं काहे। कौन उल्टा पुल्टा? अरे हम कह रहे ना, आज कुश्ती लड़ाई के रहे और पाँच मिला के इकट्ठे एक ही दाम पटक देवन, हम गुस्सा के हमार कपड़ा फाड़ देन। कुश्ती लड़ाई में? और का? ओकर बाद हम आए, हमार पतोहिया पता नहीं काहे गरमान हो गए, फिर वहाँ से आए, फिर यहाँ। उहे जब पतोहिया गरमान होके ना ठंडवाई पाया? अरे, उ पता नहीं काहे गरमान रही। पता नहीं काहे गरमान है, तो ठंडवा दे होता। और पहले सुन, हमरे घर जी ना होकर, समझे? तो छिनराई देखत है गाँव पुर और अड़ोसी पड़ोसी, का थे लोग के बुढ़ो के रखे बाई। अरे, तो रखे वाली कौन बात हो गई? रखे तो है, है तई। तो क्या रखे है? अरे, रखे के मतलब का तई समझत है? का? का तई समझत है? अब मतलब रखे के मतलब और ऐसे लेके मैं तारी गो भाई। आराम से लेत है यार, इस तरह रखे वाला हम बात करे है। अच्छा, सुहाग रात वाला का? हाँ, सुहाग रात छिनरावा। अरे पागल हो गया जवान। अरे कहे के मतलब हो, आदमी आवत है, चाय पानी कई चला जात है बस, और का? हाँ, तो अब वही बदे ना मिले तके, चाहो पानी ना मिले, हमारे घर आइबे नहीं करे कर, समझे? तो छिनराई से बहुत एकदम हाथ पार हो गया बा। आज के तो ऊपर सुत जाबे, के तो आग पकड़ सुत जाबे, के तो का कहे लगबे उल्टा सीधा का। ले ले, ले ले, छिनराऊ, चल कटाऊ, चल कटाऊ, ले ले, ले ले, तोहार ये छिनरई बा। और चोरी एक नंबर के, और बा, एक खरी चापुक जाबा, और जोर रख के चोराउक जाबा। और एक मिनट, ये बताओ, अबहीं के याद आई, हम आज सुबह नहाए हैं, सुबह नहाए के कपड़ा पहने, तो जैसे कपड़ा कुल उतार के लियाए, सोचे पहनी अब ना, तो ओइसे देखत हई, साया में कुल ढेर के एकदम हगा लागल। और हम्मे लागत तही हग के पोछे रहे साया में। अरे पागल है का रे? हैं? अरे जहाँ बैठत उठत है, हम जाए का कह जाते वहाँ ई कुल करब। उ तोर लड़किया सड़किया कौनो आई होइहैं, हग सग के चला गइहैं। हम हाँ, और काहे से कौन से हगे लड़कवा? आय? अरे तै ना जानबे, हम उ कुल ना समझत है, उ कुल बात गलत हो गए। चल पटाऊ नहीं ते, चल पटाऊ नहीं ते। एक नंबर छिनरवा और चोरकटवा है। मोबाइल बतावा, देखे न होत ले गायब होई होत आई। हाँ, तउनो बात ना हुए। देखा, तू अदल मेला में आइबू ना, त हमहू मेला में आइब। और हमले पात है थमई ना, ठाउ रुपया हाउ। नाही, अउल हम दुताए लेब, तउनो बात ना है, अउल हम दुताए लेबै ना, त एता थाई कम से कम 2-3 ठो रुपया लेते आई। हाँ, हाँ, अले 2-3 ठो नाई, तब तक तई दाने ताल पाँच ठो दुताए ले। हाँ, हाँ, अले तउनो बात ना है, तू दिन पहिन के अइबू, हमहू दिन पहिनते आई। तउनो बात ना है। हाँ, हाँ। अले यार, कवन टेंशन हो? तू ये तो रुपया दिन खलका, खलता कलू, हम चल। तोहे भगवती माई ले जाए। ई बता, कौने मेहरी से बतियात है, इतना लीन हुए? या का करत हुए? हाँ? का करत हुए? अले भौजी, तू ही तो हुए ना कि तल गलाथा तोखाउ, हम आवत है कोयल बलाए। हाँ, त करत का हुआ? गलाथा तोखवत है। अच्छा, अब केथुआ से? लोल्हा थे। का रे? ई का बाटे? लोढ़ा बाटे इहाँ, और लकड़ी ले गड़ासा चोखत है। और गड़ासवा कहाँ बाटे? या। इतना तोर दिमाग जौन है कि फोने में लगल हुए, हैं? और कौने मेहरी के 100 रुपया ले जात है रे? जींस पहिर के बुलावत हुए? उ भौजी ना, दैथे ना, एत मिला ना, दोस्त हमार, उ तहत रहा ना, तू आइबा अगल ना, उहाँ मेला में आइबा, हम पूला खलता कलब, और तोहे ना, लवंद, सही से बोल, सही से बोल, नहीं तो ये मुँह में अबे डालब, बता। लड़की रही लड़का? हाँ? बता जल्दी। तोला भौजी तब बताई। अब बता। भौजी दान तू दंदलवा में, पहले बताओ मलबू ना? नहीं ना मारे। दवन दंदलवा में लोद आवत रही, तीन तान थे ललतिया दवन, लतलिया भी नहीं। हाँ। अले दवन दंगलवा में पेलवा कतल हा, लकलिया कुल गिला ना रहा। हाँ। वह दवन कुल ललकिया भी नहीं आवत रही ना, उही में देख के दवन गोल के नाल ही। उही तम पताए है। अच्छा, ई बता, जौने के खाए के ना ठेकान, त उ हमरे घरे बहू बना के लेके अइबे, बहू बना के लेके अइबे, इतना त मनमानी हुए? आय? ए भौजी, तू तब अपने बहन वहनी ना थादी तलावत हो, तू होते ता ना, लेकिन ना, तोहले थे गोल हाव। त हमरे से गोर हउआ, तोके हम कहली है कि जाके गड़ासा तय चोखाओ, हम घास बाले बिदा, त गड़ासा बा इहाँ, अब तू रेतत है इहाँ। तो आदत सुधरी के सुधरी बता। अच्छा, एक ठे बात पूछी भौजी? पूछ। थपथल दवानी वाला थमे लहत है। अथल दवानी में दब थप बतियावत है, ऐथे भुलाई जात है, तुहू भुलाई जात होबू। हम तोरे भैया से अलावा केहू से ना बतियैले हईला, ठीक है ना? तो हमहू अपने मेहरारू के अलावा केहू से ना बतियावत हई। हाँ, तो तोर मेहरारू कहाँ बाटे रे? कहाँ बाटे तोर मेहरारू? ई बता, तोर मेहरारू बाटे हो? हाँ? न बियाह, न शादी, अब मेहरारू बनाए ले हा पहिले से, हाँ? देखा भौजी, अब ताहे तूत हो जाए, ताहे जमीन फाट जाए, ताहे आसमान टूट जाए, ताहे पेल यहाँ ते कुल खतम हो जाए, ताहे आदमी पूरा खतम हो जाए, लेकिन हम ओते थत्ता प्याल तले हई, हम थादी उही तलब। हाँ, आजकल सच्चा प्यार कत्तो ना मिलत, इतना जान ले हा, तुमके इस्तेमाल करी, गांड मार के छोड़ दे। नहीं भौजी, हम मालब, उ ना माले। तू कहाँ से मरबा? हैं? अले भौजी, पताई थे, मलदिले में बियाह तई थे, तब लइते आई। मंदिर में बियाह कइके लेके अइबे? हाँ। पूरा गाँव में नाक कटवइबे? हाँ? पूरा दाव था, हमले थाथे थुआक लात मनाए था, हमार दमानी निकली जाता, हमार ते बियाह ना चला था। ते रड़ुए रहबे, तोर बियाह कभौ ना होई, जान ले। ए भौजी, यहाँ बा, हम दान तू, उही थे बियाह तलब, और एतथई कम से कम 10 ललता होई। अरे हमरी माई, 10 ठे इकट्ठा लड़का होई? और ता? ते एकदम पागल है का रे? कैसे 10 ठे इकट्ठा होई जाए? अले भौजी, 10 थाल में 10 थे। हाँ, तो ऐसे कहो ना, 10 साल में 10 ठे। और ता? हर साल, उ मशीन ही हो का? आय? मशीन ही हो का? अले भौजी, मथी नहीं थमा दिला, आपन खानदान बढ़ाई, और न थपके दिखाई दाँव भर, कि हम देते रहे, ओइथे न ललता उतुल पैदा होइहैं, अउल बताइ दे, जवन थप मैं ना तहा था कि तोल बियाह ना होए, ना होए, ओत बियाह तय थे, और न दब उ आए ना, ओते पहले ले दाब ब्यूटी पार्लर में, पार्लर में ले जाए थे, अच्छा अच्छा ओतल मेकअप तलवाइब और पूरा दाँव धुमाइब, तब देखते थप दले। पहिले तो जाए के आपन मेकअप करवा, और जाते ओकर मेकअप करवावे, और जौन बतिया में इतना लीन है ना, तोहार हऊ बाऊ एक बली है, बहुत जल्दी गड़ासा चोखाओ। कहत है मोबाइल दे इधर, मोबाइल दे इधर। ए भौजी। आज के बाद मोबाइल न मिली तोके। भौजी, बगावत होइ जाई, जान लू। बगावत हो जाए चाहे कुछो हो जाए, जान ले, तू न दे मोबाइल तोके अब। तिहो जान लू, अदल हमार मोबाइल ना मिला और हमार बियाह ना भा, तिहो जान लू, एत्तो दिन तुहू के सुहाग रात मनावे ना देब। इहो जान लू, गले में आए के पहला डाल देबै। पहला डाल देबा ना, तो तोहार हाथ गोड़ बांध देबै, अघाई जाबा। हाथ गोड़ बांध देबू, हम तत्तू ले काट देबै। चक्कू लेके जब काट देबा ना, तो हम पेड़े में ले आके बांध देबे, तो कैसे कटबा? हाँ, पेलवाई कटवाई दे। ई भगवती काटा सुधरी ना। पेड़वा कटवा देबे ना, तो तोके मड़ई के ऊपर बैठा के आग लगा दे। मड़ई पर से उतल के भाग दाब। सुधरबे कि ना? बहुत जल्दी गड़ासा चोखा और घास बाल। हाँ, दा भौजी, मोबाइलिया बालत है, दा। मोबाइल अगर चालू बाल ना, तो मारा तोहार गांड फाट जाई, जान ले। हाँ। हेलो डार्लिंग, आवत है हम। हाँ डार्लिंग, लुकी रहा, तुरंत हम आवत है। हाँ, हाँ, वही लुकी रहा। मोबाइल पहले देबम भर ले। तब भौजी, कहाँ जात हऊ? जात रहा तुही खोजै। हम्मे तातले तोदई जात हऊ, हम तोहे थुदई तोदई जात। खोजै। हाँ, वही तातलबू। ई तब मोबाइल केकर हो? ए हल थू ना, तू दा, तू थब ना, देत भले के कुत्ती तमीनी हऊ। अब हम ना आपन सेटिंग कई तुता है। अब ना। और ई बताओ, कैसे ताके पता कि हमने देश भर कुत्ती कमीनी है? थोला बताओ थे, थोला। ताही थे कि हमार थादी तलावे बिना तू थप थप देने ताहत लहू ना, लेकिन हमार थादी थे थोई दे है। हाँ। और ता? हाँ। एकदम। भीख मांगते हुए रोडे बैठे कटोले, "दे भैया, दे भैया," ओसे ने? ताहे ओथे होय, ताहे देथे होय, ओथे ना मतलब, लेकिन अदल ओते हम तोहले थामने लियाए देम ने, तू एकदम तलिया लगबू, वो एकदम दोल ला दे। दोल लागे चाहे करिया लागे, ओसे हमसे ना मतलब हो, हमार पैसा जोन लेहे रहे। तोहार पैसा तैथन? 50 रुपया। पता थे? दमन दिन भी, दिन भी, दिन भी, दिन दी, दिन दी भल, थियाए, थियाए थे, इतना मोतवाए है, उ तहाँ तो हमार पैथवा। उ हमसे ना मतलब बा। हाँ, तोहते ना मतलब। काम रात लिया देत रहा। तोहते ना, अब तू थब ना, ऐथे ना मनबू, अब तोहे थब थे, ऐथे दबली पतलब, और ना, ऐथे तुम्मा दब लेब, तब समझ में आए। और जो हम हे, ऐसे पकड़ब, और ऐसे, ऐसे लेके, ऐसे, ऐसे, ऐसे लेके, और ऐसे फोटो खींच के भेज देब तोहरे मेहरारू के लगे। या तेरी बियाह कैंसिल। भौजी बताई देई, एक बात ई जान ले कि ओतल नंबर तोहे मिले न, और तोहे भेजे थे पहले, हमले ऊपर उ इतना विश्वास करत है ना कि हद से ज्यादा। अरे तुतला हो, देश भर के रंडी के बाद तू है, तोरे ऊपर विश्वास करत है, बतावत है बकचोद में तू। थुना, थुना, थुना। ए ताम बतावत है ने, तू बिहान इही लोदे थली लेहू, और ले ऐथे बियाह तैते हम ओतले गतई माला डालते लेते आई, देख और लियो। हमें कौन जरूर के यही रोडे पे खड़े हो तोर बियाह देखे खाओ? अउ पहिले सुन, बियाह होइ जाए, तोरे घरे आ जाए, एक आध दो लड़का होवा ले, तब जाने कि हाँ, हमार मेहरारू होइ चुकी बा। न आए के बाद मुँह मुद के चली जाए। ललता होवा भाई, तो तू थप तलबू ना, तबो ललता होवाई दे। लेकिन तौनो बात ना हो, हम सेकंड हैंड माल ना ताहे मैं, हम दात ही, हमार मेहरारू इंतजार कर। ए, कहाँ तक? अरे गजोधर, हऊ जौन भिखिया मांगत रही, ओकर बाऊ का शादी कराई देला। जौन हऊ, ओकरे बगलिया जौन नारा लेके मिला, भिखवा मांगत, हम कहत रहे, ओकर सेटिंग है, कहत नाही, नाही, वद शादी होई गल, जल्दी चला, पूरी, खाना खाए चला खा। आ दात है, तुलन तुहा ततल होए ततल। एक नंबर के बात, एक नंबर। हम जाती ना खाना खाए, आवा जल्दी खा जाए। जाओ, भंडारा करिए, जा, जा। दात है, अब ओन्नाई बोती बोती कलर। तुतरा हो नहीं ते। जात रहे मेहरारू ललता होवावे।